हमरा हीन गर्ज है रोज रोज इहे गोबर बहावे का, और नाई केहू गर्ज है कि गोबर बहाई दी। बैठी है उनके जनी घुघुट्टा काढ़ काढ़ घर मा, और सबका ना कहिए कि गोबर बहाई दिया। अब बूढ़ा माई जौन है, वनके ही जाती, अरे वनही जाती कुन्हिया हुआ था, कहिए जाओ तुही बहाओ, ऐसा ना जइहैं, हमही जाई खाली गोबर बहावे। आय, बटुअर बटुअर धइली है, और ना कहिए कि यही लागे बटुअरी, वही लागे लपक के बहाई आई। या घर के बगली बहाऊ जाए का, इहो नाई दूरे जाए का, हमरे नाव लिखा खाली बहावे का। हे मम्मी, रुक जा, हमरा जोर से टट्टी लाग है, हम टट्टी करबे। हे दहिजरा क पूत, तोहरा जौन तान लाग रहा था ना, पटक देब छितराए जाबो, बताई दी था। गड़पिच्छा लाग रही है, गाड़ी पीछे चल दी है, घरे नाई रह पई है, कहीं नाई ले तो वहीं बैठ के। का कइली रे मम्मी? बता रे मम्मी, जोर से लाग रे मम्मी, बताओ। ये मने तहार अखिया फूट है, तना चकरुअट के बगली है, गड़िया लटकाए कहीं नाई लिया ते। मम्मी रे, कहूँ ललका चाची बोले ना, इनके घर सामानवा करी। अरे यार, ललका रोडवा हुआ, जौन ललका बढ़िया, करो तू बैठ कहीं। यहाँ ललका हम देख लियो, करो। इनहू के तान लाग रहा था, जब देखा थे काम करे चली थे, तो इनके हगास लाग है। जाए चकरोटे किनारे कइ लियो, चलो। ई का रे कलुआ, ई कौनी मेर हगत ही तैं, आय? ये का खाए आई कि हगे आई? बे नखड़ा मरबा तो पीटा लागब, बताई दी था। ए, जोर से लागे तब करी ना। आ? ई कौन में तब तोहर कराई है, आय? वाह दे मम्मी रे, ललका चाची वहाँ आवत ही, अब्बा बढ़िया। अरे हे दखिनहा हे, मने यही हमरे घर के सामानवा तू हगावे के रही गया लड़िकवा आय, वहाँ खेतवा में नाई कह पावत रही, चकरटवा बैठाई दियो, यस नाई तोहरे जान परत है। अरे हे ललका जीजी, का कही है? तहार रोडवा तोहरे दादा क हुआ आय कि सरकार का हुआ आय? अरे रोडवा सरकार का हुआ, त ई रोडवा छिछे लदर कराइबू? यस नाई तोहरे जान परत हुआ, लड़िका है त तुहू लड़िका धरी है यू। मने इतना हगा है तब नाई तू देखे आई है। आज ही हमार बेटउआ हग दी तब तू आई है चली देखे। रोज सब हग हग जात रहे, नाई पकड़ पावत रहे, आज पकड़न। अब तोहरे ई बेटवा हगत है आया है, तब ओकर आदत पड़ा है, यही रोज हगत है, उ जानियो। अहे ललका जिज्जी, बुआली भर ना बताए दी थे, आज ये आई हमरे पीछे पीछे गोबर लइके आवत रहे, नहीं हमार बेटवा नाई आवत रहे करे वरे। मने यही हमार सामने घर है, और मने यही गन्हात है कि नाई बयार चलत है। तोहरे सब का का? तोहरे सब आवत है छिछा लगे के चल दिया थे, और जे रहा था ते वहीं अपन महक लिया वा कर। अरे तो सेंट छींक लिया वा करा, ना महकी तब। हो देखो, यन्ने गलतियों करत हिया, ऊपर से बाजत हिया, यन्ने देखो। का यन्ने देखो, का यन्ने देखो, हैं? मने दुनिया भर यही मनई हग हग जात हिन, तब नाई देखती। हमरे आँखी में करकी रहत हियो, हरदम जब देखा तब। कब दाँव पाई, कब दखिनहा का चार बात दइ दियई। करकी नाई रहती हूँ, जब गलतियाँ करबू तब बोलब नाई का, छोड़ दिया। मने ऐसा नाई तोहरे जान परत है, यही बगली लायक गोबर फेंक दिए थी, अपने खेतवा में फेंका का करे, का करे ऊपर फेंक दिए थी सड़किया के। मने हमार खेतवा सड़किया से है कि हुआँ खलवा से है, हैं? दुनियादारी नाई जानित, बस आज के बाद यहाँ हगावे नाई चाही लड़िका का, बताए दी था नाई, ठीक ना खाई दखिनहा का, जान लियो। और केहू लड़के बैठिए तब ना बरज पाइबू, खाली हमरा लड़िकवा तोहरे आँखी में देखात है। अइहा दहिजरा क पूत नहीं का, जब देखा था तब गड़पिच्छा कइ लिया था, चल दिया था गाड़ी पीछे। ओसनाए एकरे हगास लागत है। ये चार मनई बात खाली सुनवावत है। हे, हे, का कही है चार मनई का? मने जब बोले वाली करबू तब बोले न जाबू का, तुम्हें के छोड़ी? आज चलो तू घरे, आज चलो, अब्बे तुम्हें काटी था, वह पातर के धरे हन छाप की, और वही लइके काटब तुम्हें आज। हम्मे ना सुनाओ, जानी, चाहे काटो, चाहे पीटो, चाहे मारो, हमसे नाई मतलब है। बस हमरे घर के सामानवा आज के बाद हगाई उन्हें एका बताई दी था। कलुआ, ए कलुआ, कई भाई कि नाई रे, आय? चल घरे भाग के। हाँ, जा ले जा, ले जा अपन बेटवा, आज के बाद देखाए ना पड़े यहाँ हमरे दुआरी सामने, बताई दी था। ये दादा हो, इनके दुआरी सामने, यहाँ रोडे पे खड़ी है, इनके दुआरी सामने है, कहूँ इनके यहाँ दुआरिया हुआ तो खड़ी ना हुए देती। बढ़िया है दुआरिया वाली। काव कहत हियो? मने काव तू मजे मजे कहत हियो? तनी जोरे बोलो, हमहू सुनी काव कहत हियो। अरे कुछ नहीं दादा, कुछ नहीं कही था। वह लड़का का अपने कही था और काव कही था। चल रे, कहीं नहीं भैया वहीं तय। मम्मी रे, और लाग है, कई ले काख काख, जना बिहान नहीं आवे के पड़े। हाँ दहिजरा पूत, थुआरे खावा करब, का करे भर लिया थे, चार दिन का निकारत है, जना फिर यहाँ नहीं आओ, हाँ। गरियाए भर ना ललका जिज्जी, एका बताई दी था, गरियाए ना नहीं ठीक ना खाई। का गरियायु ना, का गरियायु ना। चल रे, चल। देखियो बाबू भैया बहिनी लोग, यही सब रोडे पे गंदगी करिहे, और यही रोडे पर की चले के रहत है, मने कुछ सोच समझ के करे के चाही। हमरे सब रोड साफ रखा जाई तो साफ रही, गंदा रखा जाई तो गंदा रही। तो बाबू भैया बहिनी, वीडियोवा के हमरे लाइक कइ दियो, शेयर कइ दियो, सब्सक्राइब कइ दियो और कमेंटो कइ दियो। हे बाबू भैया बहिनी लोग, हमरे चैनल को सपोर्ट करो, अपने नाते रिश्तेदारी में शेयर कइ दिया करो।